फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के। सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। सैया बेईमानवा कराथे अपने मन के। फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। जेठ हमरे मन के, जेठानी हमरे मन के। जेठ हमरे मन के, जेठानी हमरे मन के। सैया बेईमानवा करई न हमरे मन के। सैया बेईमानवा करई न हमरे मन के। फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। फैजाबाद के पानवा सुपड़िया हमरे मन के। अरे जाए बहिनी, हमहू एकदम पागलिन हई। आई हई आम लुकवावे त गौनई गावत हई। हाँ बहिनी, अरे बहिनी, वही अपने छोटके पेड़वा महका दशहरी आम हिलाए रहन। अबहीं किंची किंची गद्धर बाय। हाँ बहिनी, जब गलि जात तबे चूसम नीक लागत है। यही के मारा लाए हई बहिनी, यही भुसवा म तोपे चलत हई, यही भुसवा म तोपे देबे, तब बिहान सबेरवा ले एकदम गलि जाए, बढ़िया गुलुर गुलुर करे लागे। वही लागे बाल्टी में भिये भिये धोए धोए तब खाबे। राम धे बहिनी, अब्बे उहे कहब त कहबू कहत ही है, मुला हमरे घर के दशा बहुत खराब ही बाय, एकदम कुछ कहे लायक नाय नहीं है, जान लिया। अरे बहिनी, ओनी हमरे बूढ़ा के जाती, बूढ़ा के। जानत यहाँ बहिनी, एकदम झूरे दशहरिया आम फरा बा हमरे पेड़े में, एकदम लदा बा बहिनी, लदा बा आमे से। हमार नंदिया जवन है बहिनी, वह जे एक टोकरी हिलाई है रोज, हिलाए हिलाए बहिनी खाए लई है सब जनी अपने। तो बहिनी नाय कहती कि ले चली भौजी औजी के दुई चार आम दई दी। अहं, यक्को न दई है बहिनी। अरे जाए बहिनी, हमरे सबका घर से निखरइन का नाय रोजी हुअती। निखरिन के काव करी बहिनी हमरे सब, जैसे तिनची गद्धर हुअत तैसे हिलाए लिया थी भतार काटिन। हमरे सब लखतिन रहि जाई थी, अब पाके तब पाके, जब पाके तब हिलाई। अब पहिले न उनके सब जनी मारी लई जाथिन। राम धे बहिनी, बहुत जोर हमरे गुस्सा लागत है और कुछु नहीं। जौने साल ई आम फरा रहे, वही साल एक महीना पहिले से आ जइहैं भतार काटिन। जबले आम ओराए न जाए, तबले जइहैं न। उनके सब जनी की जाति हमरे सबके मुँहे आम नाय लागत। कपारे बैठी रहत ही बहिनी तीनों जनी। हमहू ललकी दखिनाही ताक के रहि जाई थी वैसे। हे बहिनी, हमरे सबके बतिये छोड़ दे, गेदहरव नाय पौते उनके सब जनी के आगे। हाँ। अरे त बहिनी, ई कुल हमरे बूढ़ा क कमी आ। हाँ, सगरो कमी ओनही बूढ़े में बाय। अब्बे हिलावे इकट्ठा, अब ओकरे बाद बाँट दिए सबका हिस्सा समेते, त सबके मुँहे तरे न चला जाए। बोला नाही बहिनी, उनका बिटिया हिलाए हिलाए खाए लेइहैं अकेले, उ भल बा। लेकिन पतोहै न पावे एक्का। राम धे बहिनी, कहियो कहियो इहे मना कहत है कि पकड़ के घेंचवा दबाई दी, बुढ़िया टाए टाए फुस होइ जाए। वही के मारा बहिनी आज हम गएन एक टोकरा हिलाई लाएन। एका जवन करे के होए कइ ले। हाँ बहिनी, डरात तो ऐसे डराती रह जात। तने बहिनी डराए, तने सब डरवौना पाए जात है। आजकल के समय में बहिनी न बोले से चूके और न डराए। अबे जान लिया गुजारा बाय। और जहाँ बहिनी सिधाई किहियो, हाँ तुहे उल्लू बनइहैं, सबे का पक्का बा। जरे जाए बहिनी, बतलाए लागी तो हम तो भुलाइन जाई थी। आवा चुपे में लुकवाए दी बहिनी अमवा, हम नीक के पाक जाए तब वही लागे निकारब, तब खाब धोए वही के। मने बहिनी सबका दियब ही मासे, दखिनाहियो के दियब, ललकियो के दियब, बूढ़ो के दियब। मुला बहिनी तीनों नंदियन भतरा काटिन का तो एक्को आम ना दियब। काहे के दी बहिनी? रोज तो हिलाए हिलाए लावत ही उनके सब जनी, हमरे सबका ना देती एक्को आम। हम काहे के दई दी? देखा इहे बहिनी फिर भुलाई गेन, फिर बतलाए लागेन। आवा नीक के ढाँक दे, जौने नंदिये देखे ना पावे हमार। आई हाँ बहिनी, नजर गड़ाए रहत ही चारी वारी उनके सब जनी। चाहे जहाँ कौनो चीज खाए वाली धई दिया, त जान लिया बचे के नाई न। हाँ। अच्छा मोटका, हमरे सबके चोरी चोरी आम हिलाई लाई और भूसा में लुकवावती है, जानती नाई है। तब त कही आज बड़की जीजी भुसैलवा में का करे जाती है, आम लाई रही लुकवावे। अरे ललका जीजी कौनो बाती नाई ना, पाके त अपने सबका देंगे खाए का भाई, कहती नाई रही नी। हाँ, कम से कम हिम्मत कइके हिलाए त लाई बड़की जीजी, इनके बहाना अपने सबका खाए के मिली जाए। लिया बहिनी, ढाँक तू आप दिहन, अब जात हई, बिहान सबेरे आउब त लइके जाब। जा मोटका, जा, जा। चला हो बसंती दीदी, चला जल्दी चला, देखी त। अरे मोरी मैया रे, अरे देखत है दखिनाही। हाँ ललका जीजी, देखत है, इनके सब जनी लखाती रही खड़ी होई के। जैसे बड़की जिज्जी गई, तैसे धावा मारी दिहिन। अहि रे मोरे बप्पा, जात देरी नाय भा बड़की जिज्जी का, हियाँ डकैती परी गए। दीदी चल हाली निखारू अमवा, का लखत है? अरे दखिनाही, अब तब गा कुल अमवा गा। अरे गुठली बड़े गहिरे में गाड़ी देहे है मोटका भौजी। हाँ, देखत त भइउ, एकदम भुसवा तरा खोद के तोपि देहे हैं। रह जा, हम खोद के निखारत है। देखा यह मोटका का चतुरई, हिलाए लाई एक टोकरी हम। हाँ दीदी, केस कहती रही ही कि दिया बनाए इनके तीनों जनी का। देवन के दिए का आशा लखा जाए। चलो निखार लाई, चल खाई लिया जाए अपने सब। आग के रही जाए मोटका। ही रे मोरी मैया, अब का होए ललका जिज्जी, ई तो कुल अमवै निखार ले जइहैं जाना। अरे चलो दखिनाही, बड़की जिज्जी के बतावा जाए। ए रही जा ललका जिज्जी, की जान पउबे न करे, काहे से बड़की जिज्जी बड़े गहिरे में गाड़े हैं। ले दीदी ले, निकाल लिहन अमवा। अरे हाँ तो रे चंपावा, अरे गजब पक्का पक्का अमवा बा। आज तो मजा आई जाए खाए में मजा। उठाओ उठाओ दीदी उठाओ, मुड़वा धर हमरे लेके चली। अरे दीदी कुल उठाए ले चलबी? और का, यही धई देबे आधा, कुल लेके चलबे करब। अरे थोर थार धई दिया मोटका भौजी की ताई, कुल ना ले चला। फिर तू महाने मोटकी का, कल्लम जहाँ खड़ी हो खड़ी रह, बोला ना कुछ। और लेके चला खावा जाए मजे से, तो का जानी का भौजी के ताई धई दिया, भैया के ताई धई दिया, है नहीं तो। अरे चंपावा सही कहत है, अपना काम बनता भाड़ में जाए जनता। अरे चंपावा सही कहे। अच्छा ठीक बा, फिर चलाकी ना लगाए दोनों जनी, हम बराबर बराबर दिहियो। नाहीं त हम भौजी से बताए देबे का जान लिहो। अच्छा गुठुल्ला बताइउ ना, देब तुहू का बराबर बराबर। अरे दखिनाही जल्दी चल, चल जल्दी बड़की जीजी से बतावा जाए, नाहीं कुल अमवा इनके सब गपत्त कइ देइहैं। चला ललका जीजी जल्दी चला, बहुत जल्दी चला। नहीं देब रे गुठुली, बताए ना केहू से, उठाओ अमवा उठाओ जल्दी लेके चली। ले ले चंपा दीदी, ले ले ले, ले चला। ले चला खावा जाए मजे से। रह जा भतार काटियो, बड़की जीजी इतना मेहनत से आम हिलाए के लेके आई, तो इनके सब जनी गपत्त कइ देती हैं। रह जा तोहरे सबका अब्बे हम बताई थी। अरे लंगड़ा मा मजा न चौसा मा मजा नहीं मजा बा पहाड़िया मा। अरे लंगड़ा मा मजा न चौसा मा मजा नहीं मजा बा पहाड़िया मा। अरे खइला हो दीदी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। अरे खइला हो बहिनी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। बड़ा मजा बा दशहरी मा, बड़ा मजा बा दशहरी मा। अरे खइला हो बहिनी मीठे मीठ बा, बड़ा मजा बा दशहरी मा। आवा बड़की जीजी, आवा, आवा देखा, ये खाती है बैठ के तीनों जनी। अरे बसंती दीदी, मजा आए गे दशहरिया खाए के। अरे अबहीं कहाँ मजा आए बा, असिल की मजा तो अब आए। भतार काटियो, इतना मेहनत से गयन पेड़ पे चढ़ के आम हिलाए के लेके आयन, तोहरे सब जनी चोराए चोराए गांठे बैठी है। रह जा भतारा काटियो, रह जा, आज आम तोहरे सबका हम खवाए देती। अपना तूरत ही सब जनी त नाय देती, हम तूर के लायन त चोराए चोराए खाए लेइहैं। रुकी रहा, रुकी रहा, हम आम खवाई थी तोहरे सब जनी का। अरे भागा चंपा दीदी भागा, अरे बसंती दीदी भागा, अरे भागो जल्दी भागो चंपावा, नाय मोटका जीजी धई के हुमुकी देइहैं। हाँ?